ये जो धूल जो मिल जाए, राधे तेरे चरणों की, राधे तेरे चरणों की, ये जो धूल जो मिल जाए, सच कहता हूँ राधे, सच कहता हूँ राधे, तकदीर बदल जाए, सच कहता हूँ राधे, तकदीर बदल जाए, ये जो चरणों की धूल जो मिल जाए, सच कहता हूँ राधे, तकदीर बदल जाए। बड़के पप्पा, ओ बड़के पप्पा। अरे, कई दाएं बताइ दिया कि ऐसे मत पीछे से टोका कर। चला कहूँ चली। अरे भैया, हमार उमर समय नाहीं भई बा भाई। पहले सीधा होइ जा तो बात करा, जब देखा पीछे से कोई बोल दे तो उलट पुलट जात है। बोल, का बोलत है? चला कहूँ घूम आई। हम ऊपर चले के बात नहीं करत ही बड़के पप्पा, चलता फूलपुर बाजार। फूलपुर बाजार? लेकिन आज तो बुधवार है, आज तो फूलपुर बंद बा पूरा, कहाँ जाबे तई? अरे बड़का पप्पा, तू समझता नहीं, फूलपुर दुकान बंद है, बानगी बाजार में चला, पुराने फूलपुर में। हुआँ का गड़ासा वड़ासा पिटवावे जाबे का? नहीं, मर मसाला खतम बाटे, उहे चला ले बरे हुआँ। अच्छा अच्छा, हुआँ बानगी बाजार में तो एक से एक पुरान सौदा मिलत है, जवन कत्तौ न मिली, वहाँ चल जा, वहीं मिली। अरे एक दुकान है बनिया के बहुत पुरानी, का नाम है उनकर? अरे एक ठो बबऊ बनिया रहन। नहीं नहीं, वो तो अगवई है फटकिया के, एकदम अंदर में हन उन। अब जे होई, रहन त रहन, अब उनका नाती पोता दुकान चलावत होई बस। हाँ हाँ हाँ, चल। चला जल्दी से। रुक जा यार। अरे ए मोटकी, गलती हो गई। अरे ए झिनकू क माई। अरे चला यार, तू बड़के पप्पा काहे बरे परेशान करता है बड़की माई के? अरे रुक जा यार, तनी चिउरा लाई, ढूंढी तिलवा बचा बा, तनी खिचड़िया के लई लेई, रास्ता में खाए पिए कामे आई। दुई परग हइये बा, उही में चिउरा लाई लेता है। आ कहियो बड़की माई सुन जही, जब तू गलत बाणी निकालत है ना, ती समझ ले, एक्कौ लाठी भुईं गिरी ना, सब कपारन पे जाई। तई चुगलखोरी करबे तबे ई सब होई। हमार का, खाई मीठ होत, माई मीठ नहीं होत। जेहरे खाए के मिल जाए, उधरे ही बोल दे भाई। अरे बड़के पप्पा, छोड़ा जाए दे घरे के, चला उहीं खिनियावा तालाब पे समोसा खियाए दे भाई। का कहे? खिनियावा तालाब पे प्रजापति के दुकान के समोसा बहुत नीक आवत है, सस्ते में बाटे। रुक जा यार, तई ना समझते, मोटकी बहरे खाए के मना करे बा। दारू तो गटक जात है बहरे के, ओका तो मना नहीं करता, ओका तो नहीं छोड़ सकता है। अरे यार, खाए के बुआ मना करे बा, पिए के नहीं। ए बड़के पप्पा, ई दारू बहुत खराब चीज होत है, एका छोड़ दे। हम जानी थे दारू खराब चीज होत है, यही के मारा ओका पी पी के खतम करी थी। चलो कोई चला, नहीं हम जात है अकेले। रुक जा यार, 2 मिनट लगा दो, मोटकी सुनबे नहीं करे, चल। चला। यह मुसीबत पता नहीं कहाँ से गले में पड़ गई। ए बड़के पप्पा, ई मुसीबत ऐसे ना गले में पड़ गई। एका लियावे जाए बरे बैंड बाजा बारात, 100-150 मनई लिया गए रहे, टीटी टीटी पुपु पुपु ढम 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 कड़ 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 करत के, घमर घमर नागिन डांस करत के, अब 5 रुपया वाली नोट उड़ावत के। ऐसे नहीं आई मुसीबत, समझा? लई आया है पूरा बैंड बाजा बारात के साथे। ऐसा है ते तो फालतू बोलबे जिन कर। ए बड़के पापा, सत बात हमेशा सबके कड़विन लागत है। हम तोसे पूछा है का ई सब फालतू बात, हाँ? बड़के पापा, हम तोहरे साथे ना चल पाउब, एहमे हम तोहर साथ ना दे सके। हर गलत मनई गलत के साथ देत है। नहीं सुना का, अच्छा मनई अच्छे के साथ देत है। जात ही वह बैटरी वाला रिक्शा पकड़ब, 10 रुपया देब, फूलपुर फटाक से पहुँच जाबे। चला, कम से कम मन में ई तो ख्याल आए कि 10 रुपया भाड़ा तो देबे। ले जाना तो दे जनबे नहीं करता, खाली तू ला पड़े है, दे पड़े नहीं है। अरे रुक जा, हमहू आवत ही। अरे रुक जा कलुआ, हमहू भड़वा देबे। बड़के पापा जल्दी आवा, रुकाए है। हिम हिम चामुंडाय नमः। हिम हिम चामुंडाय नमः। अरे कल्लू बेटवा, है देखा, के है इतनी ठंडी में ऐसे बैठा बाटे घुल लई? लागत बा बहुत बड़ा पुजारी है, सीधा कैलाश पर्वत से यहीं पे आइ गए। होई सकत जात रहा होई महाकुंभ, डगरा भुलाइ गए, आ यहीं बैठ गए, सोहतात होइहीं और का। ए बड़के पप्पा, लगत बा एक ठो बंटी बबली मारे हैं अपने खिया के। जब मार लेथिन ना, तो ठंडी उंडी सब गायब होइ जात है। हे दुष्ट प्राणी, तेरी गलत है वाणी, तू इधर आ, तेरा नक्षत्र खराब चल रहा है, शनि बिगड़ा हुआ है, मंगल भी जा चुका है। ए, तू इधर आ। बाबा जी, आपके चरणों में बारंबार प्रणाम, नमस्कार। जो भी गलती हुई हो, क्षमा कीजिए। हम तो तुच्छ प्राणी हैं, कुछ भी बोल सकते हैं। आप बाबा हो, ज्ञानी हो। बच्चा बनवारी लाल, सीधे खड़े हो जाओ। बाबा की जय हो, बाबा अंतर्यामी है। जय हो, जय हो, बाबा की जय हो। देखे कलुआ, बाबा जी हमार नामो जानत है। नामो जानब बड़ी बात है थोड़ी। बच्चा, लगता है तुम हमें हल्के में ले रहे हो। नाहीं बाबा, कम से कम 60-70 किलो के तो जरूर होब्या, हल्के में के लेत है। हे तुच्छ बालक, हम अपने ज्ञान और आराध्य की बात कर रहा हूँ, वजन की बात नहीं कर रहा हूँ। बाबा जी, हमार भविष्य बतावें। बाबा जी, हमार भविष्य बतावें, हमरे बारे में कुछ बतावें। एकदम सड़साती सवार बाटे। सोना छुई लेत है त माटी होइ जात है। हाथी पे चढ़ के जाइत है त कुकुर काट लेत है। नादान बालक, अभी मैं बताता हूँ कि तुम्हारी कृपा कहाँ अटकी हुई है। जय हो बाबा, बाबा की जय हो, बारंबार जय हो। जल्दी बतावें बाबा। जैसा कि मैं पहले ही बता चुका हूँ, आपका नाम बनवारी है। हाँ बाबा, हाँ। आपके पत्नी का नाम मोटका है। हाँ बाबा, हाँ। आपके पास एक 12 साल का बालक है, जिसका नाम झिनकू है। अरे हाँ बाबा, हाँ, बाबा की जय हो। जय हो, जय हो बाबा, बहुत अंतर्यामी है, आपका कोटि कोटि बारंबार प्रणाम। बाबा, हमरे जीवन का सारा कष्ट दूर करो। बाबा, आप तो हमारे लिए भगवान के अवतार हो, लगता है आप ही हमारा निराधार करोगे। जय हो। देखो बच्चा, भूखे भजन होय न गोपाला, लै लो अपन कंठी माला, कुल दान पुण्य करो तभी तुम्हारा भला होगा। अरे बाबा जी, हम बहुत बड़ा दानी है, दान पुण्य में हम पीछे नाहीं हटे। बाबा, जब भी हम चौराहे से गुजरे थे, 10-20 के हम मोह माया नहीं कर, गरीबन के चाय पानी पियाई देई थी। उससे भी आपका कोई कल्याण नहीं होगा बच्चा। बड़के पापा, मुद्रा के बात करते हैं, मुद्रा के कुछ दई पाई दे। बच्चा, आप 501 रुपया बाबा के चरणों में अर्पण करो, फिर मैं सुखी रहने का तंत्र मंत्र विद्या आपको बताता हूँ। बाबा, अबे तो 500 मांगे दे देत ही, बाद में 5000 मांगबा तबो दे देबे, बस मौके पे बा नहीं। ले बाबा, ग्रहण करें। अरे बड़के पप्पा, रुक जाओ, इतनी जल्दी मत करा। कहा बा कि जल्दी के काम शैतान के होत है। रुक जाओ, सबर करो, तू पीछे आओ, हमको थोड़ा टेस्ट लेवे दो, बाबा असली है कि नकली है। बाबा जी प्रणाम, हमहू के बहुत कष्ट रहत है, हमरे बारे में कुछ बताओ, निराधार करें, हमरो कष्ट दूर करें। बच्चा, तुम्हारा नाम कल्लू है। वाह बाबा जी वाह, बाबा तो बहुत अंतर्यामी है, बहुत पहुंचा हुआ है, बाबा का जय जयकार होय। बाबा के सामने जे खड़ा हो जाए वही के बाबा नाम बताए देते हैं। धन्य हो बाबा, जय हो बाबा की। बाबा जी, ई बतावें, हमरे को लड़कन है, लड़कन का संजोग कब बनी? अरे बच्चा कल्लू, तुम्हारा तो अभी विवाह ही नहीं हुआ है, तो बच्चे का संयोग कैसे बनेगा? पहले तुम्हारा विवाह हो, फिर बच्चे की सोचना। जय हो, जय हो, बाबा बहुत बड़े अंतर्यामी निकले। बाप रे बाप, लागत है बाबा जी सही में बहुत बड़ा अंतर्यामी है। बच्चा, तुम्हारे पिताजी का नाम संकठा है। हाँ बाबा, हाँ। तुम्हारी माता जी का नाम दखिनही है। हाँ बाबा जी, हाँ। जय हो बाबा जी की। पहिले न कहे रहे ना कि बाबा भगवान के अवतार हैं। दे दे 500, रुका देत ही। रुक जाओ बड़के पप्पा, अबहिन हमका कुछ कुछ डाउट लगत है। बाबा जी, हमरे बड़के पप्पा के प्राइवेटवा का नाम बताओ। हे तुच्छ प्राणी, मूर्ख बालक, ये क्या होता है? बाबा, हम जाने चाहे थी कि हमरे बड़के पप्पा के केहू से चक्कर त नाहीं चलत बा? मूर्ख बालक, ये कैसा बेहुदा सवाल है? बाबा, हमरे मामा का नाम बताओ। मूर्ख बालक, ये कैसा बेहुदा सवाल है? बाबा, हमरे मौसी के नाम बताओ। ये कैसा बेहुदा सवाल है? बड़के पप्पा के साली के नाम बताओ। ये कैसा बेहुदा सवाल है? बड़के पप्पा के पप्पा के नाम बताओ। राम प्रसाद प्रजापति। बड़के पप्पा के माता जी का नाम बताओ। ये कैसा बेहुदा सवाल है बालक? बड़के पप्पा के केहू के रिश्तेदार के नाम बताओ। ये कैसा बेहुदा सवाल है प्राणी? हमरे मौसिया का नाम बताओ। ये कैसा बेहुदा सवाल है? बड़के पप्पा, चला चली बजारे। अरे रुक जा भैया, बाबा से आशीर्वाद तो ले लेई। ये बाबा उबा नाहीं, बाबा के नाम पे ढोंगी है। अरे ऐसे मत कहो भैया, नहीं तो सराप दे देही। तू जवन इनका 500 रुपया देबे, वही के शराब पी जइहीं। एक नंबर के ढोंगी पाखंडी है। अरे जी, ऐसे जिन बोल भैया, नहीं तो शराब दे देही ना, तो छिन्न होइ जाबे। शराब नहीं, घंटा देही। अगर तो हमार तोहार कहूँ से ही राशन कार्ड पाइ गए, वही से पूरा नाम जान लिहे। वो कैसे? देखिए पप्पा, सोचा अपने मन से, जौन राशन कार्ड में नाम रहा तो खाली उहे उहे बताए। अंतर्यामी होते तो और कुछ ना बतौते। हम अपने मामा के नाम पूछे तो नहीं बताएन, तोहरे माता जी का नाम नहीं बताएन, तोहरे पिताजी के खाली नाम बताएन। राशन कार्ड में माता जी का नाम नहीं होते, खाली पिताजी का नाम रहत है। यहू ठीक कहे कल्लू तैं। जब रिश्तेदार के नाम पूछत ही तो कहत, "ये क्या बेहुदा सवाल है?" बस यही बवाल है। जब कौनो वो सवाल पूछा तो कहत, "ये क्या बेहुदा सवाल है?" बेहुदा सवाल हमार नाई, बेहुदा ये हैं, पाखंडी हैं। कौनो भी चौराहे जनसेवा केंद्र में जाए के आपन जानकारी निकलवा सकत है। उतना ही बोलत है जितना पता होए चाहिए। चल पूछी थी तो। देखा। अरे भैया, ये तो 9 2 11 होइ गया। जानत बा, वही 3 5 करही तो 9 2 11 होइ गया। 9 2 11 होइ गया ना, वही 2 3 पड़त। अरे भैया कल्लू, आप तो हमार 500 रुपया बचाए दे, नहीं डूब जात है। बड़के पप्पा, 500 रुपया बचाए है, चला जम के होटल में चाह पानी नाश्ता होए बढ़िया बढ़िया। अरे 500 रुपया ले बजारे बरे। किहा गद्दारी ठीक ना होई बड़के पप्पा। तो भैया बहिनी लोग, ये वीडियो आप लोगन के कैसन लगन? वीडियो अच्छा लगा होए तो लाइक करें, शेयर करें, कमेंट करें और हाँ, चैनल पे नया होए तो सब्सक्राइब करें और ऊपर वाला बटन जरूर दबाएं, घंटा वाला। सबसे बड़ी अब बात आप लोगन से कि यह वीडियो खाली मनोरंजन के लिए बनावा गवा बा बस, निजी जिंदगी से कौनो संबंध नहीं बा। चलत ही, आपका प्यारा सा कल्लू, अगले वीडियो में मिलब। जय राम जी की।